जेठ दुपहरी, अरे माघ भोरारी जेठ दुपहरी भादव आधी रात के, अरे माघ भोरारी जेठ दुपहरी भादव आधी रात के, अब तीन टेम जब टट्टी लागल जानो छाती फाट गे, तीन टेम जब टट्टी लागल जानो छाती फाट गे। भैवा सुबहिये से चौथा दाईं हुए, अरे जात जात हम एकदम कचाई गए है। अब आई ले घरा, खाए बिना रहाइसो नाहीं रहत, और जैसे खाई ले फिर भागी ले। लागत तो हमार लेबरवा कमजोर होइ गवा का, काम करब बंद कर दिहे बा। ससुरा हरदम हरदम जाए के पड़त बा, लोटा लइके दौड़े के पड़त है। गाँव वाले देखा लिन, ऊपर से हंसा लिन, कलुआ करना जात बा, दिन भर में दौड़ दौड़ हवे, हैं? एकदम जीव कचाई गवा हमार। एक ठो सार चौराहे पर डॉक्टर बा, उ सार जैसे लागल ओकरे कुछ हइबे नाहीं करत। ओसे जा दवाई लियो, एक टिकिया दे दी सार, खाई लियो, 2 मिनट आराम रही, फिर से पेट में घुड़ुर, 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 घुड़ुर चालू हो जाला। अब फिर लइके लोटा भागो, फिर जाओ, फिर आओ, फिर जाओ। इहे हाल है भैया 3 दिन से आज। एकदम कचाई गया है हमार। एकदम समझ लो, पीछे में नलिका हमार एकदम भभाए लाग बा। अरे का हो कल्लू भैया, का होइ गया? अरे का बताई यार मुँह से भैया, एकदम हमार हालत खराब है बा। आज हमार 3 दिन से, 4 दिन से पेट झरत बाटे, कौनो इलाज सारे नहीं सही कर पावत है, कौनो हमार पेट नहीं रोक पावत है, एकदम समझो खाली लोटा लेके दिन रात दौड़ते है। अरे भैया, जब लोटा लेके जात हो तब का कही, तनिका ठो कुछ इम्पोर्टेंट बात तोहरे लगे लेके आवत रहन। हम सोचन चली कल्लू भैया से बताए आई, लेकिन कल्लू भैया अब तू जात बाटो, अब का तुमसे बताई, जा हो या निपट जाओ तो बताई। अब हम नाहीं जाब। बता, कवन बात बा, बता पहिले, तब जाई। अरे जा, तैयार नहीं तो पेंटियम हो जाई तोहरे, जा, जा जल्दी निपट के आओ तो बताई जा। का रे सारे मुसवा, जब नाहीं बतावे के रहा तो का करे कही दिया ठू बात बा, हैं? अब ये प्रेशर बनावे हम खड़ा नहीं हो पावत है, अब वहाँ जाए बैठब, तब ई सोच के नहीं निकली कि का कहे रहा मुसवा, कवन बात रहा, हैं? हमार गोहे सनक जाई, सरऊ, तेसे अच्छा बता दो भैया, कवन बात बा ना? बात इहे बा ना भैवा, भुजैनिया वाला नचिया फिर से आवत बा गौवा में। भक्क, का कहे भैवा, सही यार, केकरे किया हो? अरे वो सुखे काका के नाती पैदा भा है ना, तो वनही बलावत है, वनही किया आवत बाटे। हाँ, तो हम कहें चली कल्लू भैया से बताए आई, तनिका पैसा कौड़ी कुछ व्यवस्था कर लेता, मंगाई लेता कुछ 10-10 के गड्डी, तनिका उड़ावे में मजा आवत। अरे यार भाई, अब का बताई यार, हमार झरत बा पेट, जौन कुल रुपया रहा हमार कुल वही में होई गवा खर्च। हमरे लगे रुपया बचल नाई बा। अब तू ही कोनो जुगाड़ बताओ यार भाई, कसम से यार भाई, नहीं तो समझ लो इज्जत यार चली जाए हमरे लोग का। यह कहिए देखो, तब की दैया आ रहे हैं तो इतना इतना रुपया उड़ा रही, अब की दैया देखो सारन के भिखारी पना आई गए, यक्का दाई उड़ावे भरे कहा। भाई, कोनो जुगाड़ लगावे परी, बताओ यार कोनो जुगाड़। का यार कल्लू भैया, सबका तू जुगाड़ बतावला, तुहे हम जुगाड़ बताई, हैं? अब तुहे हम जुगाड़ बतावे लायक होई गएन? सबका जुगाड़ जब तू बतावत हो, तू ही कुछ सोचे यार। हम तो ही नाते तोहरे लगे आए कि चल से कल्लू भैया कोनो ना कोनो जुगाड़ बताइहैं, कुछ बताइहैं, कोनो बुद्धि लागी। यार, हमरो लगे पैसा कौड़ी नाई बा, रुपया पैसा, हैं? कोनो जुगाड़ तू ही बताओ यार, कोनो दिमाग लगाओ बुद्धि। हमार बुद्धि कवन चली यार भैवा, देखत बाटे वैसे पीछे से गाड़ी भभात बाटे, हमार मर्दे जात जात वैसे हालत खराब है बा, हमार कौन बुद्धि चली तूने, हमार कौनो बुद्धि नहीं चलत बा। जा, जा पहिले निपट आओ सरऊ, नहीं तो बही मारबो पिचकारी धार से। जा, जा पहिले निपट के आओ, जा। सही कहे यार मुसवा, चलते वहीं बैठे बैठे वही कोनो बुद्धि लगाई, बुद्धि लगाई तब आवत है, हाँ, तब आए बतावत है, रुक, जाए ना, रुक। ई सार कलुआ कमन बुद्धि लगाई, हगत हगत सार सोचा लाई, मने बताई, कात बा जाते निपटते वही सोच के तब आवत है, बतावत है, हगत हगत सोच के बताई है सरऊ। देखी कौन बुद्धि लेके आवत है ये। भैया, तोहरे लोग भुजैनिया वाला नचिया देखे हो कि नहीं? देखो भैया, भुजैनिया वाली नाच बड़ी गजब है, बड़ी कामिल कामिल नचिनही आवली। नंबर 1 के जब ठुमका मारली ना भाई, तो मार हो जाला लवंडन में, मार हो जाला। और जब रुपया बरसे लागल, ले खर खर, खर खर, खाली रुपया बरसाला भाई, खाली खर खर, खर खर रुपया बरसाला। बड़ी मजा आवल देखत। उ ठुमका लगावली, कसम से पिछले दिन तो हमार होश उड़ गया एकदम। ये सारे मुसवा होश ना उड़ा, रुक जा, आई गन बतावत है बुद्धि, रुक जा। हाँ कल्लू भैया बताओ, निपट आयो? होई गया बढ़िया से ना? खाली होई गया पेट? हाँ, अब का बताई यार मुसे भैया, एकदम आनंद आई गया यार, हल्का होए के बाद एकदम रिलैक्स फील होला यार। जब तक लाग रहा था घुड़ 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 पेटवा करला जी में लागल है। हाँ, तब बताओ, कुछ सोचो, लगाओ कोनो दिमाग। अब भावा देख, दिमाग इहे बा, हमरे अम्मा पछोरे बाटे चाउर थोरे, अब वहीं धरे बा बेहरवा वसरवा में। अब चलो, चलो हाथ मार दिया जाए, वही काम बनी, अब नाई तो कौनो और बुद्धि नाई बा, ठीक बा? चलो वही। सही कहे यार कल्लू भैया, चलो, चलो मर्दे हाथ साफ करा जाए, का करबो, चलो। हाँ यार, मुसे भैया और कोनो जुगाड़ बाटे ना, नहीं समझ लो हमरे लोग के बेइज्जती होइ जाई, नाक कट जाई हमरे लोग का। कहाँ है तोर अम्मा, कहाँ है? हमार अम्मा गई है खेते में बेथुआ खोटे, ठीक बा? वह अबहिन अइहैं नाई, अब बनइबे है सकपहिता, और जब तक बलभर खोट ना ली हमरे अम्मा तब तक अइहैं नाई। अब चलो, चलो तब तक हाथ साफ कर दिया, चलो। सही कहो कल्लू भैया, चलो, चलो हमला बोल देवा, चलो। देख मुसवा, देख, देखे कुछ? का कल्लू भैया, का देखे बा? जब तोरे आन्हर के सारे, उतना बड़ा तोरे चौरे बोरा में देखात बा रे। देख, देख वो झरल बा, देख। अरे हाँ यार कल्लू भैया, सही कहो यार, इतना चाउर अगर हमरे लोग बेच देवा जाए ना, तो पूरी रतिया बैठ के नाच देखल जाए, तब नहीं पैसा कम पड़ी। आ ले 10-10 रुपया, ले 10-10 रुपया कमर में खोसल जाए पकड़ के। हई सगरी नमरिया कमरिया में खोस दे, सगरी नमरिया कमरिया में खोस दे। ये सारे बाकड़ बिल्ला, पहिले जा सरवा का उठा के लेके आओ, उठाए लेके चलबो, ओका बेचबो तब की बने वैसे। पहिले नमरिया कमरिया में खोसत है, सुअर सारे। हे कल्लू भैया हे, ढेर बाटे यार, हमसे अकेले उठी नाई ना, हमसे अकेले उठी नाई यार कल्लू भैया। जा सारे चूतिया, मने बताओ, हमार 4 दिन से पेट झरतो, वैसे हमरे राही चले एकदम नाई लागत बा। हम जाइए एक बोरा चाउर उठा के लेके आई, हैं? कि आई, सरो खाए पिए टाइट हो, सुबह सरो 10 रोटी ली ले होबो, ई नाई कि जाए उठा के ले आई। तो हम कहा था, हम जाए लेके आई। अरे बस का नाई बाबा, जाओ लेके आओ घर से तो। हे कल्लू भैया हे, हम अकेला उठा नाई पाए यार, बाबा। सरऊ नहीं के बुद्धियो बताई, घर के चौरो चोरवाई, ओकरे बाद फिर तू हम ही का बाटो, हम ही उठाए लेके अइबो करी। चल सारे, चल, रहा दे, रहा दे, कोनो जरूरत नहीं बा, चल, चल। अरे नहीं कल्लू भैया, गुस्सा ना, गुस्सा ना, रुक जा, रुक जा, लेके आवत है, रुक जा। ए कल्लू भैया यार, उठत नहीं बा यार। सरऊ नहीं के, जामवंत बनता हो तू, एक हथवा उठावत हो, लगा सारे दोनों हथवा, बदिया कुटी कस गमगमाई के, लगा हथवा दोनों। जय बजरंग बली की। अरे कल्लू भैया, थोड़े उठ जाए, थोड़े उठ जाए, बस मुड़वा बनाए उठा पाओ, उठ जाए थोड़े। और लगा दम, और लगा दम, उठ जाए मुसवा, उठाओ, उठाओ। ऐ जय श्री राम। अरे ना उठत बा कल्लू भैया, अरे हे, पीछे से गिर जाए यार हमार, पीछे से निकल जाए बाबू। हे हथवा लगा दे कल्लू भैया, उठा सारे, उठा मुसवा, उठा, उठ जाए, उठाओ। ए जय बजरंग बली की। हाँ, उठ जा यार कल्लू भैया, उठ जा। हाय जियो मेरी जान मुसे, चल, चल ले चल, चल। सरऊ नहीं के उठवाए तो दियो, लेकिन लेके चलबो कहाँ, आ? लेके कहाँ चलबो बेचे का बताओ? कहाँ लेके चलबो? सरऊ नहीं के, कहाँ लेके चलबो? गिरधारी काका के यहाँ लेके चलो, वहीं नगद नारायण करा जाए, चलो। ऐसन बा ना कल्लू भैया, अगर गिरधारी काका के यहाँ लेके जाबो, तो मन के दुकानी के आगे तक हम लेके चलब, ओकरे बाद तुम्हें अब लेके जाए पड़ी। गिरधारी काका के दुकानी पे हम नाई लेके जाब भैया। काहे रे, का होई गया? अरे सारे हमरे अम्मा से कह दी तो हमार अम्मा बड़ी मार मारी हम्मा। अब कहूँ जाके कह दी कि तोहार बेटवा लेके आ रही एक बोरा चावल बेचे, तो वैसे तो हमार अम्मा हमरे ऊपर भाग जाई। वैसे जानत बाटे हमार अम्मा कितनी सनकही बा, मारे लागली तो सांस नाई लेत। अब कहूँ कह दी चावल बेची से, तब तो हमार काम और होई गए, तब तो और मारी हम्मा। सरऊ नहीं के ऐसन बा ना, कल्लू के चाउर, कल्लू के आइडिया, कल्लू के घर, कुल कल्लू का कल्लू बेचहू लेके जाए, ई असंभव है। लेके जाए कोई तो लेके जाओ, ना लेके जाए कोई चुपचाप इधर सारे हमार चाउर धर। का मर्दे तोहार बतिया बाप रे गड़िया ढीके लागल है यार। हाँ? वह तो कहते ही, अरे तनिका भर मान लो हेल्प कर देबो, वहाँ तक पहुँचा दियो, गिरधारी काका दुकनिया तक, बाकी अगवा तक तो हम ले चलता है। ऊ कुल कुछ नहीं, लेके चलो, लेके चलो खाली, वहीं बेचो, हम कुछ नहीं जाने। अच्छा चलो भैया, नहीं मनबो तो चलो, चलो। हाँ, अब इनका बनी ना बात, चलो, चलो लेके चलो। मुसे भैया, फॉलो मी। अल्लाह चली बहिनी, बनाई बनाई। हाँ, वैसा बेर होइगा, संझा होइगा बहिन, सकपहिता बनावे के बा, भातवो बनावे के बा। हाँ, का कलुआ दहिजरा पूते खातिर ओका तरकारी रोटी बनावे के परी, ओका तो सकपहिता नीके लागत कहाला। चौरो लेके चली बहिन, डेहरी में धरे के बाटे एक बोरा, वो पछोरे रहन। अरे मोरा बाप, ई हमार चौरो के बोरवा का होइगे दादा? अरे बाप हो, ई कहाँ गए? कवन दहिजरा के पूत मरा हो, कवन भतार काटी हमार चोरा के लेके गए चौरक, हमार पूरा बोरवे चौरक हरवाए दीस, कवन भतार काटी रही हो? कान कौन मरल लेके गए दहिजरा के पूत, अब कान कौन भतार काटी उखरी परल है हमार लेके गई है। मिल जात उनका रोटी कह दे, हम उनका भात कह दे। रुक जा, पहले दखिनहिया बुलाई, ये कहूँ भतार काटी हार वार करे हुए। ये दखिनहिया, दखिनहिया रे, दखिनहिया, कहाँ मर गए रे भतार काटी? बहरवा निकर। अरे का बे जिज्जी, काहे इतना गुस्सान है दादा तू? ई हमरे चौरक बोरवा जानते कौन लेके गया है दहिजरा के पूत? देखे कोनो के? चौरक बोरवा? हम तो नहीं देखेन जिज्जी। भतार काटो, तू ही घर ही रही, तू देख नहीं पाई कौन लेके गए? आय? जिज्जी, ई तो हम नहीं देखेन कि कौन लेके गए, लेकिन कलुआ और मुसवा रहीन, कानिका उठाव उठाव करे रहीन वहन। अवजिया भर हम खाली सुनेन है, दोनों किचकिचा किचकिचा उठावत रही, कहत रही, "बड़ा गढ़ुआ, बड़ा गढ़ुआ।" कहूँ नहीं तो नहीं ले गई। ई दहिजरक पूत कलुआ से तो हम और पाकि जाही। ई आवा दहिजरक पूत आज, आज एकर क्लास बढ़िया से लेक परी दहिजरक पूत का। आ बाटे दहिजरक पूत।